धक्का देले ना। छाता उतार दिया। तो भैया, हम सब आ चुकी है हल्दी में, मामा के यहाँ पहुँच चुकी है दीदी हमरे। बहुत, आप सब एक कमेंट में जरूर बतावें, एमे पत्ती कम फल ज्यादा देखात बा। मामा के यहाँ एक पेड़ आटे, ए नहीं सबसे ज्यादा खराब बाटे। अब बोला अपने तो पता लागे। Hello guys. और? आप सब कैसे हैं? और? ये हमारी मामी, भाभी, मामी दोनों जनी। ये हमारी मामी भाभी दोनों जनी। हाँ। हम मैच देख रहे हैं, अभी दिखा देंगे, कॉपीराइट आ जाएगा, इसीलिए नहीं दिखाएंगे। मामा तैयार ना करें, कहीं बैठा देंगे। हम सब आए हैं हल्दी रसम में। इधर मामा के लड़की। लटकाए बैठे हुए हैं। अब अकेला लटकाए। टोटिया भी तो ऊपर लगा था। ए! रोवत ना, हंसावत है। तो भैया रे, आप सब देखत होइहें, जैसे कि आज मामा के बिटिया के हल्दी रहा, तो मामा, मामी और दीदी जात बाटे हल्दी लगावे। तो मामा, मामी हल्दी लगावत बाटे बिटिया रानी के। दीदी यहीं ने, जीजा और दीदी दू जने के बाटे हल्दी लगावे मामा के बिटिया के। हल्दी रसम होत बा। गुन्नू के पापा और हम गए हल्दी लगावे। स्टेज पे जीजा और दीदी खड़ा बाटेन दू जने। जीजा कुछ बतावत बाटे, का बतावत बाटे, ये कहत रहेन कि काम से फोटो खींचम। हर तरी डब्बू और विक्रांत का देखा कैसे खड़ा बाटे, सावधान एकदम दू जने। हम तने छीले में जुटा बाटे। हैं? बोला तू। घुमा लीजिए। आग पकड़ा, आग सहूरे ना बाटे। कहाँ बरत बा? हैं? हमका तो देखाते ही ना बा। का टमाटर? हैं? भले बाटे। देवरान आवे तैयारी होत बे। हमका तो ई कन्हई नमक तेज ना हो चाहिए सब्जी में, बता देत है। ए कन्हई, कन्हई दूल्हा बना बाटेन, तब ये सब्जी बना बाटेन। खाना बनाओ। अब भैया देख ले, दूल्हा लेके बारात जाएगा। लगनो करे चला करे। एक लगनो कहीं आया। खर्चा ना लागे, बियाह में लगन ना करिहें, हाँ अंकित? अब बियाह पड़ा बा, खर्चा लगबे करे, पाल्टी उल्टी करिहें, तो ऐसे भले लगन कइ ले। दाल दिखा दो, दाल। चावल दिखावा। चावल बनी गए? चेहरा की मुस्कान। ठीक है? ये बहुत बेकार बाटे ना, कह दे तोरा टाइम तो ऐसे ना रहा। विकास कहाँ है? विकास कहाँ है, कारीगर? सही उतरा है चावल। एक नंबर। नंबर डाल दे। वो सुना। नंबर डाल दे हलवाई का। नंबर डाल दे अपने। वो सुना। अगर कौनो दिक्कत भाई, ऊंच नीच भाई, तो जान ला तू ऊंच नीच हो जाए। ऊंच नीच हो जाए। आटा गील ना होए के चाही, प्रेम बहू, बता देत ही। हैं? नहीं, तुरा दे हमको पकौड़ी। हाँ, मैं कहाँ पहिने के चाहिए हमका? हमका कहाँ पहिने के चाहिए? ये कोई वो, अरे चला तू अखबार, चला तू अखबार। वो। हाँ, ये वो ना भाई। बिना बनता का ही तो कहाँ पे आपको कोनो चीज पहिने भी नहीं चाहिए। ई बिना हम पहिनबे ना करब ना, हम चूड़ा पहिन लेब बस। ई बिना तो चूड़ा अपन पहिन लेब बस हम। हाँ। तो भैया रे, आप सब देखत होइहैं, इधर मैंने खाना बनत बा, मतलब आटा साना जात बा, उधर वहाँ इधर चूड़ियाइन आए बाटे, सब चूड़ी उड़ी पहिनत बाटे। इधर मैन तब बाँस वाँस गड़ चुका बा, अभी मैन पूजा जाए। एक के दिन सब चीज बना रहा आज के दिन, मैन कुटना, तिलवाई, इधर मम्मी पापा हमरे, उधर खाना बनत बाटे। तो भैया रे, आप सब देखत होइहैं, गुन्नू आए बाटे आम तोड़े, आम एक बगिया में। दी हमरे बाबू के लगावा पेड़ या। ए, ऊपर की तोड़ लेंगे पापा ही, दोनों की। अपने ऊपर तोड़ ले गुन्नू। गुन्नू? थोड़ा दाली, दाल बिना खा है। ना अम्मा। हाँ, गुन्नू, का तोड़ रहे हो? आम? चट्ठा? वाह। ई बड़ा बा, ई बड़ा बा। बड़ा बड़ा ना तोड़ा ना, छोट छोट तोड़ा। ये तो। जैसा मैंने तोड़वावत या दाल में डाला। ए बबे, तोड़ो या भाई, या भाई, या सारी अबे। कहाँ तुम डाल रही हो? तुम कहाँ डाल रही हो? हाँ, ऊपर, ऊ लाके मन लगउबे ना बहन। चूरस ना बा दीदी, एमे कीड़ा कहाँ लागा तू बतावा? कौनी जगह कीड़ा लागा? एमे तो जौन फूला बा। समझता है ये ना? फूले से कीड़ा ना लागा। और का, का जानता है, अंदर के खिलात रही। अरे बाबू। तोड़ ले। चलो, चलो, बस, चलो। बहुत है। ले, ले, सर, ले, ले, ले। हाँ। होमन के, चलो, चलो, होमन के तोड़ो, दूसरे पेड़े का। इधर आओ, इधर आओ। यार, नीचे, नीचे का ना, सब तो। अरे, बड़का, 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 बड़ा, बड़ा ना तोड़ो बेटा, छोटा, छोटा। नहीं, नीचे तोड़ लेंगे, क्यों? कल रखावा जात बा, कैसे तोड़ ले जाइए? रहा दे वो पाँव। भाई, जवन एकदम बड़ा, बड़ा है, वो तोड़वा। तो रहा दे, तू रहा दे। ए, निकल गए, बाटे तोड़ लिए तू यार। ले, अब एक तोड़, तोड़। कल अम्मी यहीं रखाई ना। चला। सब बराती चला जाइए, संझा के अम्मी यहीं रखाई है। तो ये तोड़ लेंगे, दूसर खा लेंगे, तोड़ के दे रहा काम मतलब। ए, काहे नीचे से चला? और नीचे में तो होबे करी है ना। डरिए ऊपर में। चला। जो बड़ा के डंडा होए, उहे लगा दे। हाँ। अब बस करो बेटा, अब कल तोड़ना, ठीक है? हाँ। बब्बू, आ बब्बू। इही, ये माई एक महीना और रखा ले जाए, फिर तोड़ के पसकावे ला हो जाए। तो भैया रे, आप सब देखत होइहैं इतना सारा आम हमरे खिया फरा बाटे। भाग ले, बब्बू, भाग ले। हाँ, एक पूछ ले, इनमें पूछ, इनमें पूछ, इनमें नहीं, हाथ में ऊपर ये क्यों हो? चोपी लाग जाए हाथे में। चलो, अब एक जाए, हाथ धो के आए। चलो, लो, लो, लो। ए, चलो भाई, चलो भाई, बस, चलो। जाओ, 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 जाओ। वहाँ नानी जाती है, वहाँ नानी लगे, दौड़ के, दौड़ के, दौड़ के, दौड़ के, दौड़ के। ले जाओ, नानी के पास चल जाओ। जा, हम आओ तो। चलो, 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 चलो। मुँह मत पोंछना। ले चला, डाल दो, डाल दो। गुन्नू, कितना सारा आम तोड़े हो, देखे? हाँ, इतना सारा आम तोड़े हो ना? हाँ, चलो। हाँ चाची, भले ही। आपन बतावा। नान भैया भले बाटे। चलो, चलो, लेके चलो।